सबको मालूम है मैं शराबी नहीं, फिर भी कोई पिलाए तो मैं क्या करूं? सिर्फ एक बार नजरों से नजरें मिली, सिर्फ एक बार नजरों से नजरें मिली, और कसम टूट जाए तो। क्या बे, दिखता नहीं है? पी हम रहे, चढ़ तुझे रही का? का हो गड़बड़ दादा, ज्यादा होइ गया है का? पहिचनतउ ना आया हो। अभिषेक भाई, बुरा न मानो, जब बात दारू का आवत है, तो हम घर खानदान भूल जाइत है। तू तो तू ही हो। घर खानदान से याद आवा, गांव में कौनो घर खानदान तो बचा ना होई जेसे कर्जा ना लेहे हो। हाँ, लेहे हन। और ये सब जानते हुए भी हम तुका कर्जा नहीं दिहन, तो हमसे बड़ा ना मुन्ना ना, सभ्य पुरुष गाली नहीं देते। गाली नहीं, गुत्तो दिया भाई गड़बड़ दादा। हे प्रभु, हे परमात्मा, आज हमें गुत्ता सुनने का सौभाग्य मिला है। आज तक हम दारू पीने के बाद केवल गाली सुने हैं, आज आप गुत्ता दीजिए मुझे। गुत्ता छोड़ो, हमार पैसा बताओ, पैसा कब देबो? पैसा एकादशी का। एकादशी का? हाँ, एकादशी का आयो, वही लागे आप पूरा पैसा ले लिहो, आए। ए गड़बड़ दादा। हाँ। तोहार एकादशी हम नाही जानी। हाँ। हम अबकी एतवार का भूखा अउबे सुबेरे, और हमें वही दिन पैसा चाही, नहीं तोहार कौनो कीमती सामान उठा लेउबे और तू बैठ के। मुझे पता है आप क्या कहना चाह रहे हो, गाली नहीं देते बेटा। और एतवार का आयो तो यार अपन सारा पैसा ले लो, ठीक बा? परेशान ना हो, एक एक पैसा दे देबे तोहार, ठीक बा? चली तू। साले, न जनी कितना इतवार बितवायो। पियक्कड़ ससुर, तोहरे बात के कौनो दरिया है? अरे ओठवा से चुए कचना। वो अबकी आर ये तो पार खून होई जे, लेकिन अबकी हम आपन पैसा लेके रहब तू से गड़बड़। पियक्कड़ सारे। बलमवा के मन तरसे। अम्मा, एक बात बोली, बुरा ना मान्यो, भौजी का एको मिनट बैठे ना दिया करो, नाही तो उनके आदत हुई जाए और दिन भर बैठे रहिए, सब काम तो इनका करे के पड़े। हाँ अम्मा, ई बात हमार ध्यान में रख्यो। आजकल की जौन पतोहिए है ना अम्मा, रत्ती भे ढील दई दो, बा हवा में उड़े लागत है। सास के मानत वानत नहीं है। हम तो कहित है अम्मा, छोट से छोट काम होए, खुद ना करा करो, उन्हीं से करवावा करो। हाँ, नहीं तो बाद में यही कहियो, छोटका ये बिटिया कहिस रही, मानन नहीं, अब भोगत आए। गड़बड़ तिवारी। रखो अम्मा। ए, पालगी अम्मा। खुश रहो भैया। गड़बड़ तिवारी घर यही आए? बाप के नाम हड़बड़ तिवारी। हाँ भैया, यही आए। तू उनका कर्जा दिए हो का? अगर दिए हो तो भाग जाओ, वही मैं घर पे है नाही। अरे अम्मा, हम बैंक से आवत हन, केसीसी पे लोन लेहे रहे और जमा नहीं किहिन, 3 साल होइगा। और ये उन्हन के नाव से नोटिस कट के बाय, यका कुल घर ना जमा करबो तो तोहरे खेते में और घर में लाल झंडी लाग जे, घर से निकाल दीन जी वापस। वही यही बतावे आयन है। अरे भैया, नहीं, नहीं, ए बच्ची, उठो, कुर्सी दो भैया का। आओ, बैठो भैया, बैठो, बैठो, बैठो भैया। अरे। आओ, बैठो। ठीक बा, अब हियाँ बैठे नहीं आवा हन। आदमी तू सबई हमें ठीक लागत हो, ये लिए तुम्हें बताए दी सबका। कह दियो पैसा जल्दी जमा कराए दिए अम्मा, नहीं तो पुलिस आए, मरबो करे, बेइज्जत होबो समाज मा। एक हफ्ता बाद हम फिर होबे। भैया, हम तो कुछ जान नहीं है, वे गए हैं बाहर, अब वे वहीं हैं तो उन्हीं से बात करो, तब ले बैठा रहो। अब बैठा बना अम्मा, उनसे बताए दी हूँ, 8 दिन बाद फिर होबे हम, और जाई तहन हमें बहुत काम बाय। अरे भैया, बैठ रहो वहीं, पैसा वैसा है नहीं, बात बात कर लो, थोड़ा और समय मिले तो बताए दियो। अरे हम तोहरे कहे बैठ जाओ अम्मा कि बैंक के कहे, जौन कहे वो काम करबे। कर्जा ले ले हैं एक से एक, उठाएगी। अम्मा, गाँव में कोई नहीं बचा रहा, अब बाबू बैंकों से लोन लिए लगे हैं का? का जनी बच्ची, पहले इनके लगे फोन मिलाई, हमका घर में बैठाए कि का जनी कहाँ। अरे ओठवा से चुए कचनार, बलमवा के मन तरसे। ई हाथी काहे फोन करते बा हरामी? हेलो। हेलो, हाँ गड़बड़, कहाँ हो? अरे महारानी, घरही नाई बाटे। कौनो समस्या होइगा है का कि तूफान आइगा है घर आप? हाँ, पूरे गाँव भर से कर्जा मांगे हो, सबही घरे आवत है पैसा मांगे। घर मा हम रही थे, का जवाब दी सबका? अरे तो कर्जा लेहन तो मांगे घरहिन तो अइहैं कि कहूँ बहिरा चले जइहैं? और तू जवाब नहीं दे सकते हो, हमसे तो बहुत चाँव चाँव बतियात हो, कबर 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 लगाए रहत हो, कुछ समझाई दियो। महारानी, ई समझाओ कि जे घरे आवत बाटे सब तहार मनसेधू। फटाफट जवाब दियो सबका, जैसे हम दिया थी। हैजा चटाऊ, तू हमका यस तस मेहरारू समझे हो? अरे हमार कहा के मतलब ई है कि तू कैरेक्टरलेस ना हो। हमार कहा के मतलब ये कि खाली बात समझाए वाली बात समझो। हम कुछ जानी नहीं, आओ तू चुप्पे घरे बस। ठीक, आइत बाय, रखो। ये मेहरारू सब नसंग बा बहिन कइ दिहिस। हरामिन कहूँ गए। हमार बाबू तो पूरे गांव से कर्जा लिए हैं, बैंकों का नहीं छोड़िन। अब हमें इनका कुछ करे का पड़े घर के गरीबी मिटावे के लिए। का बा, मुंह फुलाए बैठी हो? और ये बताओ, कहूँ दो मेर का डोल जाओ तो मार गन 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 फोन मिलाए रही है। बिना हमार मुँह देखे तू रह नहीं पउतू का? मुँह देखे नहीं रह पाई थे, उधर सबही आवत है कर्जा मांगे, का जवाब दी? कौन सार आए रहा कर्जा मांगे? हमसे आवे मांगे कर्जा तो बताई ओके, हाथ गोड़ तूर के बैठा दी। ओ गड़बड़ दादा, कहाँ हो? ए, हम जाइत बा अंदर और तू संभाल लियो, ठीक बाटे? महारानी, कोनो गड़बड़ ना किहो। हैजा कटऊ, बड़े ताकतवर बनत रहे। एक आवाज सुने नानी। काकी? हाँ भैया। पैसा हमार देवाओ, गड़बड़ दादा पैसा ले दियत नहीं बाटे। हम कहाँ से देवाई भैया? हम कुछ नहीं काकी, बस हमें हमार पैसा मिले चाहिए। कहाँ बाटे बोलाओ उनका, हम आज बिना पैसा ले जाबे ना। भैया, अब का बताई कहाँ गए? वो अंदर लुका में आहे। कहीं ना कि बतायो ना। गड़बड़ दादा, कहाँ लुका है, निकलबो? पैसा लेकर चला, ये मांगे और लुका नहीं है। बुलाओ काकी। गड़बड़ दादा, निकलबो? जब पैसा लिया के रहे तो बांध के रहे घरे, या मुनिका रहे खचुई। अब पैसा जो हम जाने नहीं। गब्बर दादा, पैसा हमार दे दियो, हमें बहुत इमरजेंसी बाटे। हाँ भैया, हमें लागत भाई बच्चा बच्चा ना, हम बहुत जल्दी मरे वाले हैं। हे, बैठाओ हमें। काव भा, अबहीं अंदर गयो तो ठीक ठीक रहो, अब बाहर आइके का होइगा तुका? गड़बड़? अरे चुप रहो हाथी, तू तो गड़बड़वा दिया तू, कुछ मैनेज करे दियो। अरे गड़बड़ दादा, खुसुर पुसुर बतियाबो, हमरो सुनबो। अरे भैया, मरे वाले हैं, हम कहाँ चबिया उबिया बताए दीन का। अरे संभल के। काकी? हाँ? का भवा दादा का? काव जानी भैया, अबहीं अंदर गए रहे तो ठीक ठीक रहे, हुआँ से बाहर आए तो मरे की हालत में आए। अरे भगवान, हम आइत बाटे, हम मरे वाले हैं। काकी, का भवा दादा का? मर गए भैया। अच्छा, हम चले था ना, पैसा हम बाद में ले आउबे। ए सुनील भैया। अरे गब्बर दादा, तू तो जिंदा हो। अरे हालत बहुत नाजुक है, लेकिन घबराओ ना, बिना तहार कर्जवा देहे मरब ना भैया हम, ठीक है? अच्छा, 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 लाओ फिर दियो, बहुत देर होत बा भाई, मैं कहूँ जाए बाटे। हाँ, हाँ, तहार पैसा देबे भैया, लेकिन तबियतिया ठिका दियो, तब देबे। ई बताओ, 500 रुपया रखे हो? अब का होए 500 रुपया? अरे 500 रुपया दियो यार, संझक दवाई जुगाड़ ना होए पावत बाटे, ठीक है? और जैसे 10,000 लेहे ना, वैसे 10,500 होइ जाए, और का हो? तहार पैसा देहे बिना मरब ना हम। अरे दे दो भैया 500, संझा ले दवाई ना पीहे तो मर ना जइहैं। जैसे 10,000 संतोष करेउ, वैसे 10,500 और संतोष कइ लेउ। कौनो बड़ी बीमारी है काकी का? हाँ भैया, बड़ी बीमारी है इनके। अच्छा काकी, हम दीत हैं 500 रुपया, लेकिन अबकी तू ध्यान दे रहे हो। ठीक भैया, ठीक, आ जाए बस। ठीक। ए, काकी, हम चलता है ना? हाँ, हाँ भैया। देखियो, सब काम तू गुड़ गोबर कइ दिया तू। जाए बाटा, प्याज व्याज काट के रखे रहो और काला नमक, ठीक है? हम आई ठेका भर के दवाई लेके आपन। हैजा कटऊ, एकरे जाती हमका महीना में 10 दाईं विधवा होए के पड़त है। कर्जा ले ले हैं, दे ना पइहैं। अरे बहिरे निकरो, केहू आवा बाय। क्रोध लगवाओ सब ही बस। निकलबो, लोन ले ले हैं, घर मा घुसर जइहैं। जी बताइए, किससे मिलना है? पता नहीं कहाँ से वही मरी। अरे वो बैंक से आवा हन, लोन ले रहे ना तोरे पापा, वही बैंक से रिकवरी के लिए आवा। अच्छा अच्छा, बैंक से आए हैं आप, जो उस दिन आए थे? हाँ, कहाँ गए आपके पिताजी? अरे हैं, हैं, आ रहे हैं। अच्छा, लोन ले रहे ना, इसलिए मैं दोबारा आवे के पड़ा है, जमा नहीं की मैंने। तो बुलाओ जरा। अच्छा, बुला रहे हैं, बुला रहे हैं। शर्ट तो बहुत अच्छी लग रही है आपके ऊपर, हैंडसम लग रहे हैं आप। हाँ, हाँ, thank you, thank you, धन्यवाद। शादी वादी हुई है आपकी? तमन्ना तो बहुत रही है बचपने से ब्याह करे के, लेकिन केउ मिला नहीं आज तक। बुलाओ अपने बाबू का। हाँ, बुला रहे हैं। हाँ, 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 हाँ। बाबू। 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 एक बात बताएं? हाँ। आप हंसते बहुत अच्छा हैं। Sorry, sorry. कौन सर आए हैं बच्चे? ये बैंक वाले सर आए हैं बाबू। दादा, बैंक से आवा हन, लोन ले रहे हो ना, तो वही जमा करो जौन है, वहीं से आवा हन। काफी लंबा चौड़ा लोन है, काफी दिन होइगा आप जमा नहीं कियो। अरे लोन हम ले हन सरकार से कि तुमसे ले हन यार, बात करत हो? नहीं, लेकिन बैंक हमें भेजे है ना, बैंक से आप ले हो केसीसी पे। अच्छा, अच्छा। हाँ, तो एक आप जमा करो, नहीं तो लाल झंडी लाग जाए छत पे और खेते में। हाँ। गड़बड़ दादा, पैसा आ जाए, तू आ रहा है, पैसा, पैसा। हाँ, तो आई तू आ रहा है आज पैसा। हाँ, तो गड़बड़ ठीक है दादा। ना। दादा, इनसे पैसा लेके तू हमें दे दियो, हम जाए बैंक में जमा कर दी। भैया, हमें लगे पैसा वैसा तो ना है बाटे, जौन बात कहे साफ। तो भैया, हमहू बताइ दीता, वही दिन कहे रहे साफ साफ कि तोहार कौनो कीमती सामान लेके जाब, चाहे जौन करे के होई कइ लिहो, ठीक है? तो कीमती सामान, कीमती चीज है। देखो भैया, हमरे मेहरारू तरफ ना लखो, बाकी चाहे जौन उठा ले जाओ, ये हमार मान सम्मान गौरव हुए। अब तो हम इन्हीं के लेके जाब, जौन करे के होई कइ लिहो। अरे संभाल के ले जाओ, बाहर पैसा दे के हम उनका लेके उबे, ठीक बा? सर, सर बचाइए ना, मम्मी को ले जा रहे हैं वो। भैया चलो। अरे, अरे, रुक, रुक भैया। चलो। कतना पैसा बाकी है तोहार? कतना पैसा बाकी है? दादा, ई के आए? 10,000 रुपया बाकी है। वो दादा से ना, दादा चूतिया है, दादा से ना बात करो, हमसे बात करो। 10,000 रुपया भैया, 10,000 दे दियो। हमसे बतलाओ। हाँ, 10,000 दियो। 10,000? हाँ। लियो 10,000। दोबारा नजर न झांके उनके ऊपर, बुरी नजर इनके ऊपर से हटा लियो। ठीक भैया। दूसरे मेहरारू हुए हैं। मिल गया हमारा पैसा, हिसाब बराबर। अब जिंदगी में पैसा नहीं पा सकते हो हमसे तू अब। तू ना देबो, क्यों पैसा ना दे इनका? साले चुअर, बुढ़वा पकड़ के चूतिया समझे हैं इनका। मुंह देखत है मुनिस लोग। साले बैंक से आइत हन, बैंक मैनेजर के जेब में रखित है हम। शांत रहो भैया, शांत रहो, शांत रहो। अम्मा पाए लागी। खुश रहो भैया, खुश। बाबू पाए लागी। खुश रहो भैया, 70 रुपया है। 70? हाँ है, 70 रुपया। बस चला, काम चल जाए, तने से काम चल जाए। अच्छा। आओ, आओ, चली दुआरे पे चली, कुछ बात करे है आप सबसे। आओ माँ। हाँ, चलो भैया। आप बहुत अच्छे इंसान हैं। हाँ। ओ दादा, हाँ। ये अबकी कुछ पैसा जमा कर दियो, बैंक से जौन है नोटिस कट के बाय। अब भैया हम गरीब आदमी हैं, कहाँ से हम पैसा जमा कर देबे? अब तुहन जैसा जुगाड़ लाग पाल बताओ, वैसे कइ दीन जाए। अच्छा, अच्छा, परेशान न हो अम्मा, तो हम ही कहत रहन ना कि ई वाली तोहार जौन है हम किस्त जमा कर दी बाटे। अब भगवान तो है ऊपर, अपन कृपा बनाए रखे, जमा कर दो भैया। हाँ, लेकिन अगले वाले मा आप सब ध्यान दियो, अब तो हमारा आव जाव लगा रहे। हम आवा करबे, चली तो है।